खाइ ले माँ बसंती, जल्दी जल्दी। अघाई जाबी खाई के। ले माँ बसंती, तूने संझा दूध दे, हमार छत्तीस रोग कट गया, तब चली लहरा लहरा। खाबू ना? देखा? आज तो इनका हम सुजीतऊ ससुरऊ छोड़ब ना, रोज छगड़ी ससुर हमरे वही जोंधई में दोब दोब चरावत तहाँ मिलन बताई। खा ले, हमें विटामिन यहाँ से मिल खाते, देख। अबे साले। खा कर ले। खा ले, खा ले बच्ची, हमें विटामिन है। हाँ? इतनी बकरी में सबसे सुंदर तोहिन बाटू, यह मना का तुम्हें बम्बई में लई चली, तो आप फिल्म में शूटिंग करवाई। यह सारे बकरियां ही तो है, यह सारे ही बैठो। यह बैठा है ससुर हियां। तो सारे वहाँ जोंधई चरा हियां तो छगड़ी के साथे नहीं मटक्का करता है। सुना सुजीत, कान खोल के सुन ले, अपन छगड़ी सब देख के चराया, ना तो बेच दे 2-3 हजार के, हम जान ल्या। ए यादव, होश में बोल्या, एका हमार बुढ़ऊ दहेजम दे यहाँ, एकर नाम बसंती रखे है, समझा? हम उ सब ना जाए, हमार जोंधई चरे, हमार जोंधई लाग जा तू। सुन ले यादव, हमार बकरी तोरे खेत में कल गई ना रही। अच्छा। हाँ, जैसे तू कहा था, कलिया हमरे सामने खड़िन बलिया लील ली सी। बकरी ने हाँ चोट्टी नहीं आए। हमारे बकरी चोट्टी ने कहना, अब मार होइए। का मार वार ना करे का, हमार जोंधई लौटा देना, सुबेरे बिहान मुखिया के बुलाओ। हाँ, हाँ, बुला ले, हाँ। मुखिया जी। हाँ बेटवा। अब हमहू जवान होइ जाते, हमरो बियाह वाह करवा दी जाए। हाँ, हाँ, काहे ना, पहले वहाँ पैर दबाओ तो। मुखिया जी, हमें ऐसे मेहरारू हेरिया, एकदम हीरा राज, हीरा। हाँ, हाँ बेटवा, काहे ना। एक बात और, वो ऐसा रहे कि हमेशा महकत रहे। एक बात और मुखिया, वो चाहे हगे और चाहे पादे, अबे साले। वो ऐसे महकत रहे, ऐसा महकत रहे, सीनवा चौड़ा हो जाए। भाग, भाग, भाग। इनका सरऊ का फूल हगे वाली मेहरारू चाही। अबे साले। का बरे? मुखिया जी, माफ कर दिया, मुखिया जी, माफ कर दिया। चल खटिया बैठ, चल। चुप हो जा, चुप, चुप। यहाँ देख बैठा। मुखिया जी, वैसे मेहरारू हमका मिले कि ना मिले? अबे साले। उठाइए ना, उठाइए ना। हाँ हनुमान यादव, का भा? हाँ ठीक है, सुबह दो जने आओ पंचायत में 10 बजे। हाँ ठीक है। The next day. चला भाई, पंचायत में होइए फाइनल। अरे चला होइए, देखी कितना हुआ था। ओ चेला, अबे तक वैसा आए ना था रे यार। मुखिया जी, फोनवा लगावा। लगाई का? हाँ, लगावा। अरे चला भाई। मुखिया जी प्रणाम। जय राम मुखिया। यादव जी प्रणाम। मामला का है यादव जी? मुखिया जी, मामला ये है कि बकरी इनके है, जोंधरी खेत हमारा है, मामला ये है। अच्छा, इनके बकरी का जोंधरी पूरा खाई गए? हाँ मुखिया जी, ये बात ही है, इनके बकरी रोज हमारा जोंधरी खाई गया था, आज फैसला कर दे। काहे मुखिया, हमार बकरी इनके जोंधरी ना खाई, और मान ले खाई लिस तो कौनो इंसान थोड़ी खाए है। जी तू चुप रहा, ढेर ना बोल मुखिया, इनका समझा ना, इन मार पक्का हो गए यहीं। ईमान तो शांत हो जा, तू एक काम करा, अपने खेते गाड़ी आड़ी झटका लगवा द्या। मुखिया जी, लागत है इनके पक्ष में बोलता है। अबे तुहूँ चापा जान ल्या। हनुमान यादव, तू मुखिया जी का चपबा? सुजीत, तू ढेर ना बोलना, पहले तुहिन का चापा हम। बस यहीं भाग जा ना, तुहका बचाव दे।